यहाँ गौना में बड़ी सुनसान बाटे। सरवा, ये घरे ही घरे जवन जवन झोपड़ी धरे बाटे। हम सोचे चली लडुआ, तिलवा, रसगुल्ला, ई मिठाई पाइ जाबै। कल सरवा घर ही ना आज घर दिखात बा मड़ई, मड़ई में हुआँ ढूढ़ी न बनी होए। अरे हे बहिनी, दीदी, काकी, चाची, बहिनी, माई, जवन होई, निकर जावा, गोलैया दइ दे। कौन है? गोलैया। अरे, खिचड़ी निचकाई गई बे। कुछ बनाए वनाए बाटू? नहीं। हेऊ बनाए बाटू? हेई काऊ? हेई, हेई। हेई काऊ? ऊ का ढूढ़ी? ढूढ़ी, हाँ, बनाए बाटी। ऊ वाला बनाए बाटू? तिलवा? हाँ, तिलवा बनाए बाटी। लड़ुआ? बनाए बाटी, का करबा? हाउ वाला बनाए बाटू? हेऊ वाला। झोलवा पकड़ा, हेऊ वाला भरे आउ, हेऊ वाला। हेऊ वाला। अरे ग्यारू तो हमका का समझे बाटा, हाँ? अरे चाची, हेऊ वाला दई का, गोलैया। का वाला, हाँ? अरे ग्यारू का वाला? हमार झोलवा दई दे। ना दे। अब निकल यहाँ से, निकला ना तुम्हारे। ढूढ़ी। हमार लड़के चार दिन से खाए ना है। आगे भाग जा, आगे, आगे खिचड़ी भाग, आगे निकाल भाग। गई बे। हेऊ वाला दे दे, हेऊ वाला। का आगे वाला भाग? अरे यार, पता नहीं का का आ गया फिर मारने। घरे घरे टराई करे, हम कहे लड़ुआ ढूढ़ी। तिलवा गोलैया से हमार झोला भर जाए, लेकिन झोला नाई भरा, चलत ही दूसरे घरे। अरे ए भैया, ए भाभी, ए चाची, ए काकी, केहू बाटे? हमका खिचड़ी निचकाई गई बे, कुछ दई दे। काऊ कहा भैया? ढूढ़ी, ढूढ़ी, दई दे। मूढ़ी? अरे मूढ़ी तोहरे लगे तो बा यार, मूढ़ी का करबे? तिलवा दे, तिलवा। अरे यार, फिर वही तू बात करते हैं। तिलवा, तिलवा। का कहे? तिलवा, तिलवा। तिलना? ई तिलना का हो यार? तू यार कौन आदमी है? लेड़ुआ बा, लेड़ुआ। सरवा का कहा तो सुनात नाई बे। ई सरवा धाई किलना मांगत बा, धाई कूद काऊ मांगत, मूड़ी सर मांगत बा। लड़वा बा, लड़ुआ, लड़ुआ। अरे यार, भैंसी के लड़ुआ का करबे? गोलैया बा, गोलैया, हेई बा, हेई बा। या देखा सरवा। गोलैया बा, गोलैया। सरवा कोलैया कहत बा, कोल्ला कहाँ मिलत है? ए यार, बुड़बकैया का है? ए देखा, मारा त जिन। ए, बिगाड़ हमार दिया, बिगाड़ दिमाग, दिया। हमार अब तू दिमाग मांगत है तो उसका भीटे मिले, यहाँ मिले। ए, हमार दिमाग पकाए जिन, हम गोलैया मांगत हई, ढूढ़ी मांगत हई, तिलवा मांगत हई, लड़ुआ मांगत हई, गोलैया मांगत हई, रसगुल्ला मांगत हई, छेना मांगत हई, कुल हम कहे चार दिन से खाए नाई बाटी, हमरे लड़कन बच्चे खातिर दई दे। अच्छा, अच्छा, अब समझ में आई। तू मांगत है, मतलब, कुलैया कुरई के दई झोलवा में। ना, रुका, हम ही जाते फरुआ से बटोर बटार के लइया दई देबे। अरे यार, बुढ़वा फिर मारा, फिर मारा। अब भाई, एक तमाचा मार, दे को दे, नहीं तो रह दे। ढूढ़ी तिलवा कुलैया। ये सरवा कहा तो कूड़ी तिलवा दे। ये कूड़ी कहाँ पाउब हम? मूड़ी कूड़ी, ये सब कहाँ पा मिले? ए बूढ़ऊ, जानते हैं, आज है खिचड़ी, इधर सब मांगा, ढूढ़ी, तिलवा, ये सब मांगा, ये का कूड़ी मूड़ी मांगत है, ये सब? वह ढूढ़ी तिलवा मांगत फिर है। सार मूड़ी मांगे। यही देख सारे पेल जे मर गया बा। चौपाई रे, बताई देत हई। तब भाई साहब आऊ करत हई। ई सरवा का जनी का अपना ही में धाई यस करत बा, धाई वस करत बा, धाई फिर सार मुँह फाड़ के बतलात बा। अब पता नाई का इनका सुनात नाई, बुझरी ये ते काने से भैया है, सुनात ना। अब हाथ जोड़त बा कि धाई लाठी को उठावत बा, धाई उ करत बा, खैरा, का जनी का, का सार करत बा, फिर भी मेकर रिक्वेस्ट पूर कइ लेई। कहत बा, का जनी का, कुछ समझ ना आई आवत बा। कनवा थोड़ा ई बुझरी कहे डॉक्टर कहिए कोई दवाई कराई ली, लेकिन ढूढ़ी द ढूढ़ी, तिलवा ए भैया, हाँ। एक बात बताई, हमका थोड़ा बहुत कम सुनात है। सुनात है तब का तू घरे में बाटा। कहा था दाई छिनाई तो आप हुआँ पड़ोस गाँव कही हम आई बात ढूंढ तिलवा लड़को मांगे, दे ना पता तू छिनाई के। हे भैया जानते हैं? हाँ। ई मांगत हुई फीटे पर वाला मांगे, रुका भैया लइ आवत है। यहीं रुका राम लइ आवत। अच्छा, अब समझ में लठिया सार देत बा हमके, लठिया ही ले ले। लइ आओ भैया लठिया। अल्लाह। तू कहे मारा जी मैं? बुरा कहा इज्जत का, जतना ही बे इज्जत करता ही बताई, जब चढ़ा के धैया जाते, धैया चढ़ा बताए। अच्छा, जब बतावा था ये, अब आप डबल नहीं आता, डबल नहीं आता। का ढूंढ तिलवा लड़को लड़ नहीं मरदा है? ये क्या हम बंदूकिया निकाल दे, बुढ़ापा जितना इज्जत करता ही, सोचा तही सार भिखारी है, कत्तो से बटोर के ले जाए, दे दे। मांगा तई ढूढ़ी तिलवा लेड़ुआ, जवान होए देखा बहिनी हरे। अब तुहिन से बतावत, देखे के बाद तुहिन से बताऊ, खिचड़ी निचान में मांगी न गरीब हमसे यही। अब तुहिन से बतावा, एका सारे का अगर ना दइए ने, लइया होता है रे। दूसरे घरे हमका जाए के बाय, हमका लेट होत बाय। हमार चार पाँच दिन से हमार लड़का बच्चे खाए रहा बाटे। लइ जाओ तई ना। ला भैया, हम जानत रहे तू इधर कुल मांग दे, कूड़ा करके हम कहे ले आई। ला, ले ला ये। ला ये का आदमी कहाँ, कहाँ की जवान। फिर में आ रहा तू, बुढ़ापा के भाई भाई इज्जत करते हो तो नहीं? ये लड़का ला। इतनी बड़ी इज्जत करता ही, एका सारे सोचत ही, का है मारी, ई साला है जवन बुढ़ापा आई, का निकाल का चिगरत बा। अब दे एक देहे, जवन कूड़ा करकट रहन लगे एक देहे, अब का निकाल मांगत बा, का निकाल। ये लठिया ना मार फाड़ तो कपड़ा फाड़ जा बताए तई। अरे वो तो लाठी ताने बा। ठीक है, लइ आवा तही। आ लइ आवा, ढूढ़ी तिलवा लड़ुआ, जवन होए कुल भरे आवा। ठीक है। ढूढ़ी तिलवा लड़ुआ, रसगुल्ला मिठाई, गोलैया लड़ुआ, जवन होए तब दई जा माई। ई सारे के जितना ही हम सोचा तही दई दे, दई दे, ई सार उतना ही नहीं आए दे। क्या बताओ? एका सारे का निकाल का मांगला, हमारे घरे जितना चीज है सब लेके दे। अरे भैया, तोरे गोड़ो आगे। अरे ठीक है, ठीक है, जा दे दे, दे, ले जा। हमका जाए दे। जा, तू ले जा। सारे बहिर कतऊ के आई बाटा, हम आए, हम जात है मारे। अरे, एका ले जा यार, सामान। अरे, तू अपने गाड़ी में ओकर डाला है, बाहर में जा, तू मर जाता है। बुढ़वा सार मांगबाऊ के है, लहू आए इतनी में ना, सार लहू ना आए के, आ गोड़े गिर के चला जाए दे बेचारा, हमका लागत दया के नाते ना आए दे के, धाई दे तई गम्हा का है, दया के नाते ना आए दे के, तो दूसर के वही, हम तो सोचे आज खिचड़ी है, खिचड़ी के दिन जवन आए, का खान जात है, ये सब दे दे। अब ढूढ़ी तिलवा हमरे पास ना आइबे तो कहाँ से दे? ये, चला, ओका होई जवन होई के। अरे घरे केहू बाटे? कुछ दे दे, चार पाँच दिन से खाए नाई बाटी, खिचड़ी निस्कान बा, ढूढ़ी तिलवा लड़ुआ, गोलैया रसगुल्ला जवन होए कुल दे दिया। रसगुल्ला? अरे अरे, ज्यादा रसगुल्ला दे देता ना। अरे भैया, अच्छा ही बताओ, कुछ घरे में बनी ढूढ़ी, तिलवा, रसगुल्ला, लडुआ, मुरब्बा, इतना बड़ा वाला गोलैया ही वाला ही वाला बाटे। ससुर, हम तोसी मांगत हई रसगुल्ला, तो ले का त काऊ काऊ करी आई या तू। सारे के देखा, घर इतना बंगला, और मांगत ही सार हमहीं से बा। अरे भैया, कुछ बने उन्हें नान खाए, ढूढ़ी, तिलवा, रसगुल्ला, लड़ुआ, पेड़ा, छेना, जवन होए कुल दई दे गोलका वाला। अरे भैया, खिचड़ी निचकान भर, कुछ रहम कई दे हमरे ऊपर। रहम करो, बुढ़ापा वाला खिचड़ी त्योहार है, खिचड़ी खाओ को निपोर खावे। हाँ? अरे भाई, हम खिचड़ी खाई खाई हमार पेट छूट गया है। तो और का, ये त्योहार में का, तो का लड़ुआ खियाओ? अरे भाई, तोसी हम माफी मांगत हैं, हमका ढूढ़ी, तिलवा, लड़ुआ दई, हमका जाए दे। ढूढ़ी लेबा? हाँ। तू आज बनाए रहे ढूढ़ी तिलवा लड़ुआ। अच्छा रे, चलिया तब। हाँ। चला, चला, चला। गोड़ पीर, ले, गोड़, बैठ गया। उठ, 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 सारे उठ। ससुर, देखत ना है, इतना बढ़िया घर आया, ससुर बैठ गया। ठीक मांगा सारे। घर में बढ़िया है, मांगा ताई भीख, नहीं बोल चारी देख ले, ये जाई पेल दे भगवाई चल सारे औलाद की। सारा मारे सारे तेरे मारे तो होगा ना, भीख मांगा सारे हमें लड़का बताया। लड़की देबो मार ससुर मार चला जाए। ए, देबा नहीं भीख, कहाँ तेन, हम कहाँ घरे बाड़ी, तब कहना बढ़िया घर बनवाई, तोरे खाए ढूंढ तिलवा लाने, ये जा गने डाल दे, मर जा सारे औलाद के। ससुर तू आज बने रखी रहा, ढूंढ तिलवा लड़को। तब का तोरे बाबू हमें बने के रहे जौन, हम अपने झोलो में बने बाड़ी सारे। ये देखा ना, बाबू को पड़ी सारे मारे भूख लगा सारे भाई। मरी जाबा। ए भिखमंगा बोले, हम बुजुर्ग हई, हम बुजुर्ग से तोका आज्ञा लेके आई, तू लड़के बाटा बे। अरे बचवा, तू समझ नाहीं पावत, बियाह लागत तोहार अबे नाहीं भवा। अरे मार सरऊ मरी जाबा काहे? भिखमंगा सारे, आ ये लड्डू तेरे जना बनाए, मार सरऊ आए मरी। यही नहीं पेल गया, सारे मर जाबा काहे? बताई दे नहीं। हम सीख के लिए क्या बता? अरे, हमका दाई बताई देता ही आराम से। लेबे? हाँ, जे ले जाओ। रुक, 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 पहले खींच तेल, अब ससुर एक ही गोली तो उठ गई। हाँ, जे ले जाओ, जे, जे। रुक, बंदूक लेके आओ, ले। अरे सरवा, दो बंदूक ले जाओ, हम तो मांगे लड़को तिलवा। बंदूकिया तो ना मिली, आवा सारा। हैं? ई कहाँ गो सरवा? भाग गो, भले भाग गो ससुर, आए होते दो तीन लाठी मारबे के केवाड़ के खींचे ना तो लड़को तेरे देबाव ससुर लग गया। भिखमंगा सारे, इतने बड़े नींद लग ससुर बेकार कर दे।